मर गए। अरे, ए भैया, सड़ुआइन के उठा ले जा। ए, ए, देखा था। ए, जब तक पैसा नहीं दे, तब तक। हाँ, उठा ले जा। ए, ए, छोड़ दे। ए। ईंटे गिरवाए दे बाटे, अब कब घरा बनउबा? आ कहत बाटे मिस्त्री, अभी खाली नाहीं है ना, अभी कतवंती काम लगाए बाटेन। और रेता सीमेंट कहाँ जाए? अरे रमुआ के कोब कुल गिरवाए बाटी। अरे सिर्फ रेता गिरवाए, ईंटा गिरवाए, सीमेंटवा कहाँ जाए? आ सीमेंटवा तोरे बाबू माने रहे नैहरे से तोरे आए। आ तू तो कहत रहू, हमरे नैहरे से आई ही, बाबू भेजे टरकी टरक। नाही, सीमेंट उमेंट ना आए वहाँ से, वो अपन खरीद के बनवावा। कहाँ से खरीदब? आ जवन पैसा रहा, कुल तो ईंटा मंगाए ले, रेता मंगाए ले, गिट्टी मंगाए ले। पागल हो गए हो का मंदोदरी? पागल हो गई हो का तू? तू पागल हा। तू पागल ही हो। तू पागल हा। पागल हमका बनवत बाटिन। कहा तही मिस्त्री लेकर है, बिहान मिस्त्री यही नाप जोख करही ओका। उधार पैसा ले ले तो जवन है, कुल ईंटा मंगवाए है। जौन पैसा रहा, उहो कुल मिलाए के। और कॉलोनी का भा? प्रधान तोहरे मौसी है ना, तो कॉलोनी देही। 1,20,000 आए तो रही खतवा में। हाँ, भजाए रहू ना, आए रही है। ले लू, बनवाए लू। कैसे, कैसे उधरवा ले बाटा? अरे उधरवा हम जैसे ले बाटी, ओका हम झेल लेबे का जान लू। तोसे ना मतलब है। बस बोले घर बने चाही, बस एका जान ला। हमका का करे के बा? हाँ, तो जा तू खाना पीना बनावा, जा, जा। आए हुए बकैती फाने बाटू। अरे जाके अपने बाप के समझावा, एक भिखारी सार दहेज में कुछ ना दे रहा। अरे कैसे तोका हमरे मुड़े पे सार बांध दे, एक डहान दूर न भवा, एक डहान तैयार रहा। तोरे साथे बियाह के पछतात ही हम। हमका झुके में रहे के पड़त बाटे, खेत बारी कुल गहना और रख के घर दुआर बनवावे के पड़त बाटे। ए रावण, ईटा के पैसे दे मनई ना है। भैया बैठा, भैया। ए, बैठा भी ना आई यही। रोज बुलाए बुलाए बैठावा था, आज पैसा चाहिए, मैं ना तो ईटा उठा ले। भैया, भैया पहले बैठा, बैठा, बैठा पहले, बैठा। ए मंदोदरी, पानी नहीं लाओ भैया, ना आई है। पानी ना पिए आई, ईटा उटा उठवाए ले कुल, आज पैसा चाहिए कुल जितना उधार ले रहा। अरे भैया। हाँ, हाँ, बहुत हाथ जोड़ ला। अरे सुना, पैसा भगा ना आए भैया। आप सब बैठा पहले, पानी, पानी, भैया पानी। ना, रोज ऐसे कर रहा तू बुजरी के। अरे यार, कैसे बात करते हो? हम रावण ही, केहू खाए ही का हम? आज बिना पैसा ले जाब ना रावण। अरे भैया, जब कही दे, दे देब, बिहान मिस्त्री लागे वाला हाँ घरे में। आप सब काहे टेंशन लेते हैं? ना रावण, चले ना, आज ईटा उठा ले, जब चला हो। भैया, भैया, सुनो, सुनो, भैया, भैया, सुनो, सुनो, सुनो। यार, ऐसे जिन करा जाए, बड़ी परेशानी, पहले झुकी देख ले जा। हम बहुत परेशान हम का करी तार झुकी? पैसा प्रॉब्लम है, हमारे तक नहीं है। अरे, बरसात हो तो चुआ था, रात में सोई ना आई पाई, हम सोई ना आई पाई। अरे, आप सब कृपा रहा, जना आप सब पैसा कौड़ी देहन, देखा था, ईटा फीटा कुल गिरवाए बाटे भियान से भैया घर पर। 2 साल होइ गए, 2 साल से ईटा गिरावत तू। अरे भैया, इतना परेशान जिन कर, हम कुछ दिन के मोहलत और दे दे जा, बस कुछ दिन। कब दिन के मोहलत ना दे तो का? अच्छा, पहले आप सब पानी पी ले जाए, पहले पानी पी ले जाए। हाँ, फ्री मिलता, पी लेता ही। बैठो, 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 बैठो। अरे मंदोदरी, ए, पनिया लेके दौड़त है रे। अरे भैया, अरे नाई बने पानी पिया। अरे देखा, चिल्ला के मर जिन जाए, पैसवा के दे, मर जाबा तो। अरे हम मर जाब तू इसलिए, हाँ, मंदोदरी से। हाँ, हाँ, ओकर बियाह करा देबे। अरे यार, कैसे बात करते हैं? तब कैसे बात करी? तो अपन पैसा ले आए बाटा ना? हाँ, पैसा दा हमार। हाँ, तो केवल पैसा की बात करा। हाँ, पैसा दा। अगर हमारे मंदोदरी के बारे में कुछ गलत कहा ना, ठीक होए ना का जान ला। हमसे टर्रा जी, ईंटा उठवाए ले राती कुल। भैया, ईंटा जिन उठवाए, भैया, ईंटा जिन उठवाए, भैया। घर दुआर बने थे यार, गरीब होइ गए। जब लंका में रहे ना, तो लंकापति रहे हम, लंकापति। हाँ, अत्याचार करबा का न होए। आज रोडपति है। अरे, एक समय रहा, तो ऐसन भिखारी के ना, हम भीख वैसन दे देत रहे। ए रावण भोसड़ी के, सारे पैसा ले गए भैया, भैया, और पैसा देत नहीं, गांड फाट जाता है। हमका से भिखारी का था सारे। होश बात करत जा, गरियावा जिन जा, बताई तही। नहीं तो का कह लेबे, हाँ? बहुत कुछ कह लेब, रावण आई हम। हाँ, हाँ। का आदमी के? बुलाओ, ट्रैक्टर बुला ला। नहीं, नहीं, भैया, भैया, भैया। हाँ, नहीं, मैं जाना। आराम। नहीं बुलावा। हाँ। अरे मंदोदरी दौड़त है रे। अरे दौड़त है कि ना रे? का कुकुरुम में चला था? रिश्तेदार आई हैं, तोरे भैया लोग आई हैं, चिन्हत हू? मेरे भैया ना होए। तब क्या आया? तोरे मौसिया हैं का? हम जानते हैं, कर्जा वाले हैं। इनका कैसे पता चली? ए रावण, ओ दिनवा मिले रहे रतिये के इनसे हम। रतिये के मिले रहा तू? हाँ। और का? करे तोसे रात के मिले यार इन्हें सब? हाँ, जब खानो खा रहा था भाई। के थक रे? ज्यादा बोलो, हाँ, फट मारब। खाना खाए रहे वो दिन। हाँ। अरे बाप रे, खाना खा रहे, करे ते हमका बताए नाहीं। ये सब मिले ही आए रहे ना। तू रिश्तेदारी का रहा। पैसा हम ले बाटी ना, हाँ। तो कर्जा मांगे कहाँ से आए रहा? हम रात अरे, रोज आवत रहे, तू गायबे रहे, हमके आज पहिले न चली। हाँ। ए, देखा भैया, अबे पैसा बा ना, 6 महीने की मोहलत और हमका चाहिए। ऐसे करे भैया, मंदोदरी चले में साथे, तब तक ले पैसे होत देहा। हाँ, तब तक हमरे घरे झाड़ू पोछा लगाई। हाँ। अरे यार, हमरे मंदोदरी लंकापति की रानी है, वो तोरे सा घर में झाड़ू पोछा लगाई। ई लंकापति, ई झोपड़ी के। अरे, ई हमार मड़ही, आज मड़ही है, मजबूरी है हमार। आज फिर मार दे पैसा तो हमसे कुछ ना जाए। अपन जबान संभाल के बात ना करा, ना करा। ना रावण। अरे यार भैया, कहाँ से देही यार? जना हम पेड़ में फरत आई, हिलावत आई। तो कैसे लाई है फिर? हाँ? अरे यार भैया, हमें घर दुआर बनवावे के पड़े, घर दुआर बनवाए लेब, कमाब। साल से दौड़ावत हा। अरे जितना औकात रहा उतने पैसे लेके समझे। अरे हाथ छोड़ दे, हाथ लगा के बताए तई। ना का कहली बा? देख लू। ए, नहीं लिया चाहिए। अरे यार, ए भैया, ए भैया, ये का बा? देख लू। हम का करी? और कर्जा लाई लिया? ए भैया लो, तू सब अपन ईंटा उटा लाई जा। हाँ, कहाँ से घरा बने? ईंटा ले जाई। घरे ना बने, सही रहे, पर तू जा। पक्का मकान में रहबू, पक्का मकान में। देखा भैया, तीन टाली आए, तीन टाली उठा ला और वो जौन पुरन का ईंट पर आई घर में। ए भैया, तोरे सब गोड़वा गिर जात है। ऐसे करा, एका गिरवा घर है पूरा। अरे यार, घर बनवाए लेब, पैसा कौड़ी कमाब, तोहर तक दे देबे। का पैसा कमाओ, 300 रुपया, ये दिहाड़ी होता है, कौन इंजीनियर बन जाबा? हमार मंदोदरी दे ये पैसा, अपने नैहर से मंगाएगा, और बोला। कौन नैहर आए इनका? ए, इतना गरीब ना है, इनके बाप बहुत बड़ा अमीर है। का मंदोदरी? दूर रह, बोले, दूर रह। सही में, सही मंदोदरी। ए, हाथ से छुआ, हाथ से छुआ, हाथ दूर, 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 हाथ, हाथ दूर रह जा। अरे, सड़ुआन के बुलाऊबू? हाँ, हाँ, बुलाओ जल्दी, जल्दी। ए बहिनिया, बहिनिया। हाँ दीदी। आवा जल्दी। आवा जल्दी। तोहार मेहरारू है, पानी तक नाहीं पूछत हईन। अरे, जब गरियावत है तू, लालछन लगावत है तू। डब्बा डब्बा से मोह लग जाए हैं पानी पिए। देख ला, बहुत बड़ी बेइज्जती होता है। शांत रहा, शांत रहा। ऐसे करा रावण, पैसे दे दे, बेइज्जती न साहब। अरे यार, का कहतो हम लेके भगा जाते हैं, का तहचक पैसा? का जीजे? अरे देखा तो ये सब गरियावत है हमका। ए, नहीं, तार सड़ुआ। ए, हाथ छोड़ के, हाथ छोड़, छोड़, हाथ छोड़ दे। ए रावण, ए! शांत से बैठा रहा ना, मार के लीद निकाल ले। ए, ए, बस जीजे छोड़ दिए ना, हमसे बुरा के होए ना। ए, छोड़, छोड़, ए, छोड़, भगा, ए, छोड़। रावण, शांत रहा। ए, हमारा सड़ुआ का छोड़ दे। चुप, अरे। चल ना निकल। अरे, ए। ए भैया, सड़ुआइन के उठा ले जा। ए, ए, देखत है। ए, ए, जब तक पैसा नहीं दे, तब तक हाँ, उठा ले जा। ए, ए, छोड़ दे। ए रावण, जब तक तू पैसा नहीं देबा, तब तक तार सड़ुआइन हमरे कब्जा में रहे। अरे यार भैया, हमरे सड़ुआइन को उठा ले गया। ई कैसे, ई कैसे? रावण, ई लास्ट वार्निंग, हम जाते हैं। भगत के लोग तू ये हमारा, अगर तू हमारे बहन के नहीं छोड़ाबो तो हम चले जाब ना रे। अरे कहाँ से छोड़ाई? 3 लाख रुपये कर्जेदार होए के बाटी उधन का। ओ नैन की ईंटें ना दे पाया तू। कहाँ से दे ईंटा? अब ले कहत रहो पक्का घर बनवाबा चिल्लात रहो। ईंटवा दे दे तो कहाँ बनवाबू? आ कहाँ रहबू झुग्गी में? जा तू अपन घर और बना के रहा, हम जाते हैं अपने नैहरे। कहाँ छोड़ के जात बाटू? अरे अपने बाबू को लगे फोन कइ द्या, पैसा कौड़ी कुछ दे दे। पैसा वैसा नहीं मिले, तू लागत पैसा मुख पे दे, हम जाते हैं अपने नैहरे। अरे भाग जा। तू ही मारा। निपुर जाओ, फल पड़ा तू। चली गई नैहरे, अरे राम, ये तो उधर सड़ुआइन के उठाए ले गए, अरे राम, बड़ी परेशानी बाटे। ए रावण, हमार 50,000 रुपये लौटाओ जल्दी। भैया, के हा, कब तहार हम पैसा ले रहे हो? अरे, जवन रेतवा गिरवावे के लीन रहे, के दे ओका। अरे हाँ भैया, हाँ भैया, हाँ, हाँ, याद आए, याद आए, ले रहे। अरे यार रावण, पूरा रेता देखता, ढपाए बाटा, ओका के भरे? अरे यार भैया, ले रहे पैसा, दे देब यार, का को तो भगा जाता है क्या? कब देबा? रुका राम, तार साइकिल ले जाते, जब अरे! पैसा हो जाए तो लौटा, साइकिल मिल जाता है। अरे यार, ऐसे कैसे? रुका रहा ये तो जने यार, हमारे सड़ुआइन को उठाए ले गए, मेहरारू को उठाए ले गए। यार, ए भैया, ये कैसे भैया है? अब तू साइकिल खोल जा, नहीं तुम्हार पैसा लेके आवा। अरे यार भैया, कहाँ उठा ले दे भैया?